हाँ भैया। जय राम भैया। जय राम, जय राम। और बतावा, का हाल चाल बा? सुने यार, कौनो तू खेत ओत बेचत है? हाँ, ये परतिया यार, बहुत दिन से ऐसे परा बा, बेच देब। अब से का सोचत है, बेच दे। अच्छा, ये का? हाँ, बेच देब, ये है अब। तो रुपया उपया कितना मांगत है? यार, तू जौन बाटा खास आदमी है, तू 2 लाख दे दिया बस। 2 लाख? हाँ यार, 2 लाख का ज्यादा थोड़ा मांगत है यार। यार, कुछ कम कइके बताओ भैया। यार भैया, महंगाई बहुत बा। चला, तू 1.5 लाख दे दिया। 1.5 लाख ना यार, लड़का बच्चा है यार, फीस फाटा देत यार भैया, गरीब आदमी, इतना अमीर ना। लाख। 1 लाख ना, और थोड़े। 50,000। और कुछ कम करा यार भैया। जा यार। भैया, 10,000 देबे? 10,000 ना, 10 रुपया जरूर दे देबे। 10 रुपया देबा तू? हाँ, 10 रुपया। का करे देबा 10 रुपया? चला, तुम्हें फ्री में लिख नहीं।